मरखी परे घर वालन का, खाए लें थरिया थरिया भर और उठाए बहाए दें। अरे यहौ ना कहिहैं कि अगो थरिया तो धोए ली। और ई बुढ़ंछी नवा पतोह का ले आई, ओका मूड़े मुतावत ही, मूड़े मुतावत ही ओका, ओका यक्को अरवा नाहीं कहती कि तहूँ कइ डार, तहूँ कइ डार, यक्को अरवा नाहीं करावत ही ओसे। जिउ कचुआई हमारी बुढ़िया, ई बुढ़िया कब मरी, कब हमार घर खाली होई। हाँ, अरे हमहू लोग नवा पतोह रहेन, हमहू लोग नवा पतोह हैं, तो का हम लोग कमो नाहीं करते हैं? अरे हम लोग अपन पूरा फर्ज निभावत हैं, पूरा काम करते हैं। अरे बुढ़िया, ई नवा पतोह का ले आई, वो कस कस बताई थे, इतना कचुआ दी, सर पे चढ़ा ली सी। अब वो जौन कहा थी तौने बुढ़िया करत थी। सुबेरे उठो 5 बजे, पछलहरा, बर्तन उर्तन धो, खाना बनाओ, सबका पिलाओ, फिर पिलाओ, मुंह में हुराओ सबके। जब सब भथुर ले, तो अपने आगे थरियो न करिए ओका, और जाए उठ के चले दे है। फिर सबके जूठा धो, धोए के जाई खेते में काम करी दिन भर, फिर संझा का आई, फिर सबका भथुराई। हाँ, कचुआई दिन हम, कचाई गन हम। अरे हमहू लोग पतोह रहन, ई बात नाई, नवा नवा नाई है ना, हमहू पतोह रहन, तो हम लोग काम धाम करत हन। आई बुढ़िया नवा पतोह का ले आई, ओका सर पर चढ़ाई दी सी। कौनो बात नहीं, बूढ़ा ओका सर पर जितने चढ़ाए ही, एक दिन वह इनके लिए बहुत बड़ा परेशानी कारण बनी। देख लियो चाहे, हमार का है, हम तो तब्बो करत खात हन, अब्बो करत खाब, और आजो करत खाब। ऐसे हमें कौनो दिक्कत ना है। बुढ़ंछा उन्हीं बुढ़ंछा के जीव के आफत होई, होई उनके जीव के आफत, घबराए ना होए। अरे जिज्जी, का करत हो? बर्तन धोत हो? लाओ बर्तन धोवा ली, तार हाथ बटाई ली, अकेले परेशान हो। अरे हम का तुम मोट टकला हई हो, तार पेटवा निकला तुरंत नहीं है तक है, तो बैठे में दिक्कत बात होई। हम पातल कमसिल ही, हमें दिक्कत ना, लाओ धोए दी। अरे दादा, नाई, नाई, नाई दादा, जाओ, जाओ, तू हमार बर्तन न धो, और तू ये भाग जाओ लागे रे, तू बुढ़िया पे देख ली, तो कहे में पतिया बर्तन धोआ तू, अब 10 गारी दी हमें। हम नाई चाहे थे कि फालतू झगड़ा करी, हम दुई काम ज्यादा कइ लिया, लेकिन हमें झगड़ा नहीं पसंद है। तू भाग जाओ, जाओ छोटका, जाओ भागो, जाओ, हमार जीव ना कचुआओ, जाओ। मोटकी रे, ए मोटकी, मने ई बताओ, ई हमें छोटकी पटोहिया के हियाँ का बुला के, का करे गावथिस, का करे बुलाइस का? ई हियाँ का करथी आखिर? ते जरूर बर्तन मजावे बुलाइस होई। मोटका भैंसियो, तू बर्तन खुद माजो, हमें पतोह कहे में ध्यान रखियो का, ठीक है ना? हाँ। अरे अम्मा, हम का करे उन्हें बुलाए हैं? वो अपने आई ही, घूमत टहरत आई, हम उन्हें काम नाई कहन है, ज्यादा परेशान न हो तू, हम कई लेबे, ठीक है? हम कई के खाए वाले हुई, बैठ के खाए वाले नाई हुई, तो एक चिंता ना करो महतारी हमार, जाओ। बर्तन धोएगा है, अब हमहू दखनैया जाए थे खेते में, घास काट लेबे, तब अइबे, ठीक है? अब खाना पानी बना रखा है, वक्त खाई लियो, भूख लागी दोपहरे, तो के छोटकी पतोह कह दियो, तोहे करके निगार दी खाई लियो, ठीक है? हम जाके संझा कइबे अब हम। जाओ, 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 तहारे कोनो काम नहीं, जाओ काम करियो, बर्तन धोयो, खाना बनाओ, जाओ। अब खेते में कह के संझा का आओ खाना बनाओ टाइम पर, जाओ, हमार खाना खाए चिंता ना करो, हम कोई मत अधीने ही, हमार पूरा प्रॉपर्टी, धन जायदाद सब हमार होए, संपत्ति हमार होए, तो तुहे से पूछब कि हमें खाना खाए के कि नहीं? तो जाओ हम निकार खाए लेबे। ओ पतोहिया, पतोहिया, ए पतोहिया, ई देखो दादा कहाँ चली गई, नाई सुनत ही। अरे पतोहिया, गिलास पानी ले आओ। ए पतोहिया, पतोहिया, ए छोटकी, छोटकी रे, हे देखो कहाँ चली गई। हमार पतोहिया सुनता ही नाई है दादा। पतोहिया, ओ पतोहिया। का हो बूढ़ा, का चिल्लात हो? का चिल्लात हो? पतोहिया, पतोहिया, पतोहिया। हाँ, हम पिक्चर देखत हैं, डिस्टर्ब कर दियो हमें तू। अब पानी ढारी तन नौकर होई हम, अपन पानी का ले लियो। अपना दहेज मेहर लेके आए ना तो दिया ना। ठीक है, तो यहाँ पानी ढारी देना है, अरे काम करना है ना। हमार अम्मा अपना दहेज दीनी, तो हम यहाँ आराम करब, ठीक है? आई पानी खाना ई सब अपने पतोहन से मांगो, बड़की पतोहन से। हमसे दोबारा कहो ना, नहीं यक्को इज्जत छोड़ब ना तहार, जान ले का। अरे दुलहिन, यहिनर काहे बोलत हो? अरे पनिये तो मांगन ना है। और अतना काहे गुस्सा हो, काहे नाराजगी से बोलत हो? मने देखो, हम तोहे अतना मानित है, अपने दोनों बड़की पतोहन का जौन है बिल्कुल नहीं समझे थे कुछ। उनने हमेशा काम कराई थे और तोहे हम आराम करवाई थे, तो ओकर हमें ई नतीजा दियो आज तू, आय दुलहिन। देखो अम्मा, हम कोई नौकर ना होई, हम यह काम ना करब बिल्कुल। हमसे पानी धाई ना मांगो, हमसे कुछ ना मांगो, अपने पतोहन से मांगो। हम ठीक बोली थे, हम कोनो गलत नहीं बोली थे। अरे छोटका, मने एक बात बताओ, ये हमें तू काहे अम्मा बोलत हो? ये हमें हम लोग कबो नहीं बोलन, अतरा दिन हमें दोनों का आवत जात होइगा, हम लोग हमें कबो बोलन नहीं है। ये हमें तू अम्मा काहे बोलत हो? हैं? तुसे पानी मांगे तो पानी दिए जगह पर उल्टा जवाब देत हो तू, हैं? हे बड़की पतोहिया, हमें माफ कइ दे, ते सही कहत रहिस। ये का मूड़े चढ़ाए न है, ओकर नतीजा हमें मिला।